बप्पा से कह दियो कि का बोले ट्रेनवा पंचर हो गया और बसा का बोले छूट गया। और मान ले 70 वाला पौआ, 1000 रुपया खर्चा कर दे, बात। बढ़िया बनाया भैया तनी। अरे परेशान न हो, अच्छा, हमार लगा के दाढ़ी बनावा जाते हैं यार। अजीबे पागल हो गए, नवा नवा दाऊ बने हो। हाँ, तेरे ऐसे ना हमार बाप पहले बनावत रहे। बढ़िया लगाओ। बनावे तो दिए। अखियाँ पियल दी, देखे तो। अरे सर। रुक जा, रुक जा, हथवा में ले ली। हमें लागत है कनवा सारे देखात नहीं तनको। बस तनिक सा देखान रहा तो तू पता नहीं कहाँ पेले हो। फिर पेली देखी, फिर पेली देखी हम। अरे, अरे, अरे। ए, अंदर भैंस रे। अरे, दादा रे, ई कहाँ खोस ई नाउत बनवाए ले तो हमारा अखिया उखिया कुल देई दस्तूरत फोर। अरे, बे सारे, खोस। पहले चश्मा आगे जो तेरे नहीं देखाते तब। पहले। हाँ। बाबा। इतने का है तो। मैं जाइत परदेस। परदेस जाते? तब का? क्या करे, खुशखबरी सुनाई दी। काहे परदेस जाते? जाइत कमाए। अरे बाप, हमार सिनेमा तो बहुत ससुर कमाए जात है रे, तोहर बाप इतना कुल ले धरे, तू सारे बाहर जात है। अरे, चढ़ावत काहे रे, ते चढ़ावत काहे रे? बप्पा दान दक्षिणा दे दो तब जाई। दान दक्षिणा तुम्हें चाहिए? तब दान दक्षिणा तुम्हें चाहिए रे? अरे यार, दान दक्षिणा चाहिए। मार दी हो। मिला तो दान दक्षिणा, अब कितना चाहिए? ये तो रोज मिलत है। तब एका वाला ले ले। चाहिए वाला। एका ले ले। दान दक्षिणा चाहिए। अरे मैं दियो लड़का कहिया जात है जब कमाई। देख ना, ते मुड़े में नचा रे। समझा लड़का हमार होए। हाँ। हम अपने में मैनेजमेंट करब। वो कहा थे लड़कवा के पैसवा दे दो। ए आंधर ना हो आवा, लड़का पैसा करे दी। अरे यार, दिया वो तो कमाई नहीं जाते। अले पैसा, अब मन पिए दे रहा। घुस जा देवी, घुस जा। कहाँ जाती, पैसा ले, पैर हो, पकड़ बप्पा के। हले पकड़। के पकड़, यहाँ, यहाँ। ई बप्पा रे, अरे, बप्पा रे। अरे हम, अरे यार, ये आंधर, ई पैर पकड़। हाँ, आशीर्वाद ले, हले पैसा ले। और लौट के आने तो कमाने लिए पैसा कौड़ी ज्यादा। अरे बाप रे, 1000 रुपया। 100-100 का दुई होई। ए, दादा, 100-100 का ना, ये 500-500 के रे। अच्छा। तो दाढ़ी बनाओ। लाओ। काना सारे। पप्पा तब जाई। जा, जल्दी से जा। जाई। हाँ। ए, हमार करिया जाओ, जाई तब भाई। ए, लिए कमाए जाते हैं। ना जाते, हमारा पैसा दे वापस। हाँ, मेहरारू। मेहरारू कमाए जाते रे। मेहरारू कमाए जाते रे। निकल घर से मेरे, मेरे घर से निकल, मेरे घर से, मेरे घर से। मिली। मिल, अब अंदर घुसे ना देब तोरे के, अंदर घुसे ना देब। हाँ। तनी भर मिल ले दे बप्पा, हमार जियरा जुड़ाई जाए। जियरा वेरा ना जुड़ाई जाए। अंदर आ ना। अंदरवा जाए के नहीं है। अंदरवा जाए के नहीं है, तुम्हें अंदरवा जाए के नहीं है। अंदरवा गए ना, तार गोड़वा हम काट देबे। बप्पा, तनी भर। अब कुछ नहीं। अरे जा सारे, जा कमाए का। दाढ़ी के पैसा तोरे बप्पा के बाकी है, दे दी हम। चलते दाढ़ी बनाओ। चलो बैठो, बैठो, बैठो। उस्ताद मेहरारू लिए नाटकबाजी की है। तो बैठो हाँ। यार, दाढ़ी। हाँ। बढ़िया कायदे लगा। अरे, यस, बनाए देबे, हाँ। देखे वाले चमक जइहें। ये दादा, गोरा करे दी था यार, एकदम का। अंधारा। और लड़कन तो चढ़ावत काहे करेंगे? अरे, अब जात रहा कमाए तो जाए दियो, का लड़का के पीछे पड़ा हो तू बुढ़ौती में? हम नोच डार मोछिया, हथवे नोच डार मोछिया। नहीं करी था। हाँ, हथवे नोच डार मोछिया। देखो, चमकी तो बताए। अरे, सूखे काहे लगाए रे? फेलवा लगाओ रे। हम लगाई थन। फेलवा लगाओ रे, अंधारा। हाँ, लगाई। हाँ। फेलवा कायदे के नाय लगावा सही, सूखे बना डाई लागत मोच डारी। ए, कुछ ना दिखाता अंधारा सारे। अरे, देखात काहे ना है पूरा। अरे, तेरी तो पियल दी था क्यों? ई अंधारा तार पियल दी। अरे यार, यार, भाग यहाँ से, भाग हमरे घर से, भाग हमरे घर से। अरे तो सामानवा तो ले लिया। सामानवा, सामानवा ले तो काट देबे, भाग यहाँ से। आंधर साले पियल दिन आँख में आँखिए फोड़ लेते भल भाई। बप्पा, हमरे तई 3000 रुपया से आधा रास्ते खर्चा कर दिया भाई। बप्पा से कह दिया कि का बोले ट्रेनवा पंचर हो गया और बसा का बोले छूट गया। और मान ले 70 वाला पौआ, 1000 रुपया खर्चा कर दे, बात खलास कर दे। हो गया हमार कहानी। चल रे दादा। चली साला, उतना पैदल, उतना दूर है सारे, कैसे जाई? ए भाई, रोक ले तनी गाड़िया, ए, रोक ले यार, ए। सुनो ना, ए। का भा रे? स्टेशन पर छोड़ दे भाई। तू का? तब का? का करे जात हो? जाइत कमाए। अरे हुलिया उलिया का बनाए हो? मैं हुलिया उलिया, हुलिया उलिया ना कहो। तब का हुआ रे? हमार मेहरारू ना, हाँ। सजाए बजाए के भेजे कि जाए हमार मर्दा कमाए, मोट वोट गड्डी लेके आए दी हमें, फिर अब देखते राजा बनाए। अच्छा, हाँ। तो मेरे तो नहीं ऐसी का? पगलेट है? ना, अच्छी। पगलेट हो ना कहो मैं मेहरारू। अरे तो लागत तो चेहरा जैसे है। ना, बैठा ले चल भाई। बैठा ले चली? बैठी। चलो बैठो। गड़िया बहुत नया ले भाई। नई ही गड़िया? नई ना ही यार, सेकंड हैंड लियन ना। बप्पा हमार लइ दीन ना। हाँ, बप्पा लइ दीन ना। हाँ, 21,500 मा। 21,500 कितना जीरो लागे, हमें ना पता। तब ले चलो हमें नवा गड़िया ही तब। अरे यार, लइ तो चली यार। दूर है भाई, अब ले चलो, अब अतना हमार मेरा सजा दे, आज भेजे ही तो देखत ना है सब। चल हाँ, भाई, दिखा तो लागत है, बांधो चल भाई। साहब। चलो आओ बैठो, लिया चली थे और का। बैठी तब? हाँ, बैठो। अरे सार ढकिया डरबे रे। जगवई ना माथा, मतलब पिछवा लटक जात है ना हम। अरे तो सही से बैठ के गिराए देबे। अरे ये कवन यार, चल, ये मेरे करबो। पिए हुए हो का? 70 वाला मार लिया। अच्छा, तब चुप रहे। तब बैठ नहीं पावत हो। बैठो ससुरऊ, के सही से। देखियो। चल। अरे चल भाई। कौन एक मुसीबत पाल लियन मोड़े पे यार। गाड़ी वाड़ी चला लिए तो? अरे हम चला ली थे यार, अरे पूरा ना चला पाए थे लेकिन चला ली थे। देखो, ये लाइट के हुए, हाँ। ये इंडिकेटर हुए, हाँ। ये हारन हुए, ये दादा। और ये स्टार्ट करे वाला हुए। कौन? यही स्टार्ट करे वाला हो, ललका बटन, ये नहीं देख पावत हो यार। हाँ, देखेन, देखेन। हाँ, अरे यार, ये पता नहीं। अरे बाप रे बाप, ये का होइ गए? अरे यार, लागत है तेलवे खतम होइ गया। तेलवा खतम होइ गए? अरे उतरबो कि चढ़ा रहबो घोड़ा यस? ए, रुक, रुक, रुक। का हुआ भैया? कहाँ भागा जात हो? स्टेशन जाइत हन। अरे यार, तुहका उतने दूर से बैठा लेके आए? हाँ। तोरे दुख मुसीबत में काम आए? हाँ। तो ससुरो, हम्मे छोड़ के कहाँ जाबो? चलो, धक्का लगवाओ, टंकिया तक के ले चली। चलो, आओ। और ढकेलबो ना तो लतियाई में ही। तुहका उतना दूर से बैठा लेके आए ना कि रे? हम चलाए गड़िया, हम ना चलाए पाए। अरे, तू चलाए रहा गड़िया, हमार पप्पा लेके दीनी 21,500 मा। तू चलाइबो? ना। चलो, ढकेलो। ढकेलो, अरे बाप रे। ढकेलो, चलो। टंकी तक ले चलो। मार नहीं के मारी धक्का। चलो। गाड़ी पटा जात बप्पा रे बप्पा। कितना दूर भैया? बस, बस, थोड़े दूर और है। बात सुन लो हमार। हाँ, बताओ। हमरे घर बहुत तेल है। तोरे घर तेल है? हाँ। टंकी लगा है का रे? टंकी ना, जहाँ तू बैठा है ना रहे हो, हाँ। वहीं चलो, हम तेलवा दवाई देबा। हमरे बहुत ज्यादा फुल है, ज्यादा फुल। अच्छा, लागत है ब्लैक में बेचत है तार बाप। ब्लैक में ना है। हाँ। हमरे पूरा खेतवे लाग है। खेतवे लाग है? सरसों के। अरे वाह! तब अरे का? सरसों के तेल से चलत है? तब का? अरे अम्मा, पेट्रोल से चलत ही, पेट्रोल से, सरसों से नहीं चलत ही। सरसों से चलत ही नहीं? हाँ, पौरा है हो सार। मैं तो परेशान कर रहा है। ए भैया, ए, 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 रुक जा बाबू, ए। ए भैया, बैठा ले, चलो। कहाँ चलबो? अरे अम्मा। हाँ भैया। ये कहाँ लगा यार? ये काहे भैया? बैठा? काहे? अरे यार, इनके दुख मुसीबत में हम काम आए, और ये हमें दुख मुसीबत में काम नहीं आवत है। काहे नहीं आवत हो? हमारे के नहीं रखे होते। तोहरो वैसे कोनो मुसीबत पड़ जाए, तारो कामे ना आई, नहीं ना बैठायो। ए भाई, नहीं बैठा, नहीं बैठा। बैठा ले, हम मुसीबत में पर ए, ये हमें धक्का लगवावत है, कहाँ थे? और टेस हमारी गाड़ी छूट जाए भाई, हमारे मेरे हुआ अरे, नहीं, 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 भैया, तारो उधर ले जाए, पता है, तू का नहीं लेके जाओ, अब जाओ, जाओ, तो धोखा का है, जाओ भैया, तू जाओ, जाओ। ना, धोखा ना, जाओ, ना, ना, हम जाए। जाओ, ना, ना, जाओ भैया। छोड़ो, छोड़ो, छोड़ो। ये देख लो, हम मझधार में छोड़े भागा जा। हम ना जाए दो, हमें बैठा ले। छोड़ गड़िया, छोड़। अरे तू इधर आओ। पकड़ो भैया, पकड़ो। ए, ना, नहीं, तो भाई, तू कौन बोल रहा हो? आओ। चलो यार, चलो। क्या, चलो। अरे, कितना दूर है भाई, वहाँ? बस, बस, वो हाई का है, वो हाई का यार, बस थोड़ी देर आओ, नहीं, क्या, क्या, वो देखो, वो देखो, बस, तनी भर आओ, धीरे रहो। बस, हाई का है, क्या? ए भैया, बैठा ले चलो। नहीं, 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 भैया। बैठा ले चलो। बैठा ले, नहीं, नहीं, तू बैठा के भैया। अरे, नहीं, नहीं, बेटा, तू ढकेलो। इनमें सारे एक्को नाहीं सुनत है, हमार गाड़ी छूट जाई, ढकलुआ आया तो पेलम पेलम। बचा ढकेलो। अरे मुसीबत में अरे माला रे, हम धक्का लगवाई रे बाप। अरे यार, अपन ना ढकेला मतलब, ठीक है? अरे तनी भर दूर और रह गा है यार। थक गए यार हम। स्टेशन पर लेके जाए, कुछ बताए दियो, दिमाग खराब कर दो। अरे, स्टार्ट हो गया। अरे, चालू हो गया सही। अरे, हमें लागत है, ये बटनिया दब गया रहा। बटनिया दब गया रहा। अरे यार, हम तुमसे कहे बंद करे रहे लागत यार, मोटरसाइकिल अभी बंद कर के दी नहीं। तुमसे कहना कि बहुत बड़ा लंठ हो, अब हम ना जाब तोरे साथे। वाह, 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 हम ले चली तू। हम ना जाब, अब हम जाए पैदल अपने घरे अब। ठीक है, अपने बप्पा से कहि देबै कि हम कमाए आए, झूठे टोपी डाल दिया। गच्चा हो गया परदेस से, कह के लौट आए।